रमजान के महीना चलता है और एहमा लोग रोजा, मुस्लिम लोग रहत हैं। रोजा तमाम जौन इस्लाम की शिक्षा हैं, उनका दोहरावे के मौका रहत है महीना भर लगातार। ओमा सबसे ऊपर जौन चीज की जगह है, वह ईमान। सबसे ऊपर इस्लाम धर्म में अगर कौनो चीज है, तो वह है ईमान। वही ईमान के महत्ता, के महत्व बतावत भए एक लोकगीत है और मुस्लिम औरतन एका रोजा खोले के समय गावत ही। एहमा ई गीत में प्रसंग ऐसा है कि दुई आम मिला है, गाँव से लई आए हैं कहूँ पेड़ से, और वही आम से रोजा खोले की तैयारी भई है। लेकिन वही के साथ साथ इहो विचार करती हैं कि ईमान सबसे जरूरी चीज है, ईमान बना रहे चाही। और जब ऊपर अल्लाह के पास जाब, हमसे पहुँचब, तो अंतिम बात यह पूछी, अल्लाह पूछी, "का लई आया है?" तो यह बताउब कि ईमान ले आए हैं। एक लोकगीत के माध्यम से, छोटा सा लोकगीत है, बहुत शुद्ध अवधी में नहीं है, लेकिन गावा जात है, का सुना गा है, गावा जात है। और एक संकलन है मुस्लिम लोकगीत, ओमा संकलित है, डॉक्टर सबीह अफरोज अली मुस्लिम लोकगीत एक संकलन करे हैं, ओमा शामिल है लोकगीत, ईमान पे केंद्रित एक लोकगीत है। अपने बाबुल के वास्ते दो आम लाई हूँ, अपने बाबुल के वास्ते दो आम लाई हूँ, अपने बाबुल के वास्ते दो आम लाई हूँ। खुदा पूछेगा दुनिया से का लाई हो, खुदा पूछेगा दुनिया से का लाई हो। फौरन कहूँगी रोजा नमाज लाई हूँ, फौरन कहूँगी रोजा नमाज लाई हूँ, अपने बाबुल के वास्ते दुई आम लाई हूँ। खुदा पूछेगा दुनिया से का लाई हो, खुदा पूछेगा दुनिया से का लाई हो। फौरन कह दूँगी अपना कुरान लाई हूँ, फौरन कह दूँगी अपना कुरान लाई हूँ, अपने बाबुल के वास्ते दुई आम लाई हूँ, अपने बाबुल के वास्ते दुई आम लाई हूँ। खुदा पूछेगा दुनिया से का लाई हो, खुदा पूछेगा दुनिया से का लाई हो। फौरन कह दूँगी दीन और ईमान लाई हूँ, फौरन कह दूँगी दीन और ईमान लाई हूँ, अपने बाबुल के वास्ते दुई आम लाई हूँ, अपने बाबुल के वास्ते दुई आम लाई हूँ।